बहुत ज्यादा ही सोवत यहाँ। हमरे निदिया नाहीं आवत है, अखिया मूंदे ही तब। हाँ, नहीं तो बहुत डरो लागत है। आज यारी दुआरे कोरी पहुड़िया। काव करी हम? या तो ललका के कह दी हमरे खटिया पे चली आवे। करवट ले तक का हिम्मत ना कहत है कि करवट ले ले, लेकिन का बताई। ए ललका, ललका जीजी। दोनों मिलिन बहुत ज्यादा खर्राटा ले हैं। ला हम बड़की जिज्जी का बोलाई, दूर यहाँ तो का बड़की जिज्जी तनी जल्दी जाग जात ही। कुकुर निनिया सोआवत ही, जाना कुकुर सोआवत है, बड़की जिज्जी सोआवत ही तो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। नाई बोलत यहाँ कुछ भी। ललका का बोलाई, ललका बगलिए यहाँ, तब्बो नाई सनकत ही। कहियो यहू डरइहैं, का सोचत यहाँ? ए ललका जिज्जी, ललका, ललका। केहू जनी ना बोली, हम बड़किन जिज्जी का बोलाई थी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हमरे डर लागत है। हाँ, का आई रे, सोए नाई देते तनी, का कि मुंदा ललका बड़का करे लागत, का बा? ए बड़की जिज्जी, हमरे बहुत डर लागत है। अरे तो चली आवा हमरे पीछे पहुड़ रहा, अब चिल्ला ना। पीछे हमरे पलगब जगह बची है, आवा पातर के यहाँ आई जाबू। आवा हिम दबक रहा। अब परेशान ना करा, सोए दे, रात के बहुत दिमाग खराब है। देखू बूढ़ा कतरा लड़ाई झगड़ा कइके तब पहुड़ाई दी। हम मूड़ पिरात है, तनी किना कर तू लाओ तेल वेल धई दी बूढ़ा के मूड़े पर, जिज्जी के मूड़े पर। और चिल्लाए के बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत रहत हो। इतनी देर से बोलावत ही, ललका नाई बोली एको बार। चलो तू बोल तो दियो। तुहे हम कहे तीन पाँच ना करा, आवा हमरे पीछे पहुड़ रहा, हम्मे सोवे दा, हम बतलाए ताई नाई जागी है, तू डरात रहू तब जागी है, बोलाई हो, समझियो? अरे बड़की जिज्जी, डर के मारा हमरे उहाव लाग गया है ना, तो चल तू कराए लो तू। अरे उठ के कैला यहीं, उठ के वहाव नाई करे लायक ही, एक नंबर लागी कि दुई नंबर? बड़की जिज्जी, हम हिली नाई पावत है डर के मारा, हमरे एक नंबर नाई दुई नंबर लागी। तनी चली चल तू पिछुअरवा तक का। रुका, ललका का हम कही थी। ए ललका, ललका, तोरा जरूरत लागे कहियो, जा चली जा, आज हमार बहुत मूड़ पिराता है। दखिना के ले जा खेते बैठा लावा, घर के पिछुअरवा चली जा। चला बहिनी, हमहीं चलत ही, ये ललका ना उठी है। चला, इतना दिमाग खराब हुआ था तोरे सबके ऊपर, इतना काहे लीलत जात हो, तनी कम ना खाए के पहुड़ सकती हो? नाका बराबर खाई लेबू, फिर ओकरे बाद रात में हग गए चला। तोसे पहले बड़की जिज्जी हम ललका के बोलाएन है, पचासन आवाज मार देन, लेकिन मजाल का हुआ कि टस से मस भय हुए। हम कही थी राम कसम कबो एनहू के लागे, लेकिन हम जाब ना। जस आज हमरे ये मौके कामे ना आए हैं, हम एका याद रखब। और चली चलबू जिज्जी, तोहार एहसान कब्बो न भूलब। चला, बहुत अर्जेंट लाग ही। ललका पे हमें बहुत आग लागत है, कब्बो केहू कामे ना होती है, जब आपन काम परत है ना तो गटई अटक के कराई लेत ही। एक्का तनी के चली जाती तो हम सोए न ले एक घंटा पहर, अब हुआं तक जाबे हमार आँख ही खुल जाए। अब ना नींद आए, हम एक चक्कर जाग जाई, दोबारा नाई सोई। का करी मोर जिज्जी, एका तो गवर्नमेंटो नाई रोक सकत। जवन मेर लागी ना कि जियरे जाना था, तनी लपक के चला। लेकिन याद राखू, जौन ललका के घुसरी रहा तू हर टहली में, एक बात तुम्हें अच्छे से बताई देत ही, अगर तू ई ना याद राखू कि तोरे मौके पे नाई काम आ रही, तब पता चले, तब बताऊ तू का हम। अरे मोर बड़की जिज्जी, हम बूढ़ा का बहुत डराई थी ना। बूढ़ा लड़े लागा थी कि तोरे सब घरे में एकता नाई देखाई के चलत जातू। अबसन तोहार दू जन के नाई बनते। चला कौनो बात नाई ना। ए दखिनहा, जल्दी जल्दी कइले, का जनी का हुआ है। ऐ मोर बड़की जिज्जी, जवन मेर ऐंठा था पेटवा की का बताई। आज ऐसा लागत है कि सब करजवा अरजवा कुल निकरि जाए। बहुत ऐंठन है, डेराइ गएन ना बहुत बुरी तरह से। घरौ के लगा हमका कुछ हू हू सुनात रहा। अरे हमारी बहिनी, कुछ हुआत है दखिनहा, अब रहा ना जात, हमार खुद डर के मारा हाल खराब है। का करी बड़की जिज्जी, बहुत ऐंठतो है पेटवा, डेरात तो हमहू है, लेकिन कइ का सकी थी। अब जब तक पेटवा साफ ना हुए ना, तब तक हमारे यहाँ हाल रहे। अब डेराती वही, कइ ले दा, ला जोर लगाए लगाए करी। बड़की जिज्जी, अपने पिछवा देखा, ललका आवत यहाँ। ए बहिनी, अब का लिए आवत यहाँ? हमरो निंदिया हराम कराए दी तो का करे आवत यहाँ? जब बलावत बलावत मरियन, कहूँ सुन तो नाई ली जौन हम तुहें कहेने कि एनहू कामे ना आऊ तो डेराए के आए हूँ। वह तो बड़की जिज्जी, जब हमार काम निकर गया तब का ले आवत यहाँ? आखिर तोका जगाइन लेहन, हम तोहार निंदिया खराब कइन देहन। अय्या, हमर बड़की जिज्जी। का भे ललकी, का होइगा? काहे बड़की जिज्जी करत करत आए? तोहरे लागी है, तहू बैठ ले। बड़के लोटा में पानी लाए है, तहू लइ लेहू। अरे ना बड़की जिज्जी, जब तू दोनों जनी चली आऊ ना, तो हमरे बहुत जोर डर लाग। अपने घर के लगा कुछ हुहुआत रहा, बहुत जोर जोर। बहिनी, यहू हू हू करत है, तोहका कुछ देखान तो ना है? हाँ मोर जिज्जी, बहुत ज्यादा हू हू करत रहा, हमार तो इतनी हालत खराब होइ गई, लागे हम वहीं कुछ कई लेबे। बस कौनो मेर हम डेरात की भागत की गिरत की आयन है। अरे बड़की जिज्जी, लागत है कहूँ अपने मुड़वा पर बोलत है। एरिया ओरिया देखा। हाय राम, हम तो टार्चिया लावे का भुलाई गए रहन। अंजोरिया रही रतिया। ए बड़की जिज्जी, अब का होए, बचाई ले। मेरा बदला लो, बदला लो, खून का बदला खून लो। अय्या मोरी माई, ई का बाय? ला हम पनिया छुई लेई, जाई जिज्जी के लगे ना, वहाँ हालत खराब होए। बड़की जिज्जी ऊपर हो देखा। मेरा बदला लो, बदला लो, बदला लो, मेरा बदला लो। अय्या मोरी माई, यह तो चुरैल आय दादा। भागी कहाँ जाई, यह आय घर से लइके हियाँ तक का हुहुआती रही। कहत है मेरा बदला लो, हमइन सबका मार के बदला लेबे बाटू का? अय्या मोरी बड़की जिज्जी, अब का हुए? बचावा बड़की जिज्जी। भगवान, अब तुहिन बचावा। हाय राम। बदला लो, मेरा बदला, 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 खून का बदला खून से लो, मेरा बदला, बदला, बदला लो, बदला। ए बहिनी, हम तो हाथ से कुछ ना लिहे ला दे, हम तो देवरान जेठान हियाँ टट्टी करे आए रहन। जे तोहार कुछ बिगाड़े होए, जा बिगाड़ आवा ओके। हमरे सब तो सिर्फ यहरी टट्टी करे आई, जा तू हमरे अंगना में टट्टी करे आवा, बहाए देबे। बदला लो, मेरा बदला लो। का बदला लेई बतावा, ए मोर बड़की जिज्जी, ये ई ना कहतिया कि तू से दूनो जनी से बदला ले, तीनों जनी से। ये कहतिया हमार बदला तू तीनों जनी जाए के ला। ऐ मोर बहिनी, हम तोहार कवन बदला लेब? हम टट्टी तो कहीं ना पावत ही सोझे, तोहार बदला लेबे हम? जैसे तू नाई बदला ले पावत ही, वैसे हम लेबे, हमार का बुदात है? हाँ, हम अपने खटिया पहुड़ी तो पाएन ना, सोए तो पाएन ना। और तू कहा तू बदला लिया, अब बस का ना बा हमरे। हाँ, नहीं तो। ए बड़की जिज्जी, हमें लागत है नहीं, हमें तो इनका मार के बदला लेवा चाहत है। का कहत है ना कि जब भूत प्रेत होए तो गायत्री मंत्र, हनुमान चालीसा पढ़ा। चला पढ़ा जाए। तुइन दुइनो जनी पढ़ सकत हू, हम तो टट्टी के हे। ए ललका, रोवा ना, गायत्री मंत्र पढ़ा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ए मोर हमार बड़की जिज्जी हमका बिच्चे मा कइले, हम अकेले डेरात यही। ए बहिनी, हियाँ से भाग चला जल्दी जल्दी, बस और कुछ ना। आप सब बताइए हमार वीडियो कैसा, लाइक, कमेंट और शेयर करिए।